अरे महाराज, ऐसे नहीं डरेला। हम जाओ ना डरा, हमें लड़ुआ रहा तू। जाड़ा में रड़ुआ का करिहैं, हई जाड़ा में रड़ुआ का करिहैं। हे भगवान, का हो शंकर भगवान, विष्णु भगवान, अरे जब हम पैदा होत रहे त का लकीरिया कहीं गड़बड़ाइए रहत बा के? अरे ई में एक्के कम से कम लड़की करे होता, सबकरे पास दो दो तीन तीन ठाई, हमरे पास एक्के हम जोड़ दे होता, का गलत करता है? बतावा, हमरे संगे जितना हमार लंगोटिया यार सबकर शादी होई है, एक्के हमही ससुर को भाई कि कपड़ा कचारे यही धोबिये ही वाला नौकरी छुटी न है, सब नौकरी सरकारी पाई है, ये हमार नौकरी नहीं छुटी। बतावा, अब हमार माई आज देख ना सकतीन, देखत हिन तबो ही न कहिहैं कि तई लड़कवा का करत हौ, उमर समय होई गवा बा, शादी बियाह कर दे, लेकिन न, रड़ुआ तो हमार आजा परजा रहे ना, हम और रड़ुए रहबे। भगवान, ई खाना बनइहैं चूल्ही में फुकिहैं फकिहैं, लेकिन ई ना समझ सकत हैं कि कम से कम बेटउआ कुआर बा, रड़ुआ बा, कम से कम शादी कराए देई। पंडितो तो खूब आवत रहेन, और अब ससुर के उनहु ना आवत है कि कम से कम माई आवे, बात विचार कर ले कि कम से कम कि सदिये बियाहवा कराए देई। पता न कहाँ उनहु गोल रहेन पंडित, नहीं तो हमेशा पंडित राम अउते रहेन, अउते रहेन। हे भगवान, का जिंदगी बाटे इहो। एक नौकरी का बाटे, न पैसा न कमाई, खाली 50 जने कपड़ा दे दे, पता चला कपड़ा धोआ धोआ सरवा हथवा खियाई है, और कपड़ा में ऐसा लगा कुछ पादे का ना है। बाप रे बाप, एकदम जिंदगी उठा हुई है हमार। बाप रे बाप, का बताई कैसे जिंदगी बीती, बतावा। एक ठे मोटरसाइकिलियो ह, ओहू के पास दुई पहिया बा, एक आगे एक पीछे। हमरे पास सरवा कौनो ना बा, बेजोड़ इंजन के चलत ही हम। अब कुछ भी हो जाए, माई के जब शादी कराओ, और नहीं तो जान जाए कि हम कौनो के लिए भाग जाए, तो फिर हमार गलती मत बताई। भागी कैसे, वो तो ना मिलत हिन, कौनो आन्हर फानर में जी उन्हने के लिए भाग जावे, लेकिन अब ही हमरे बस की ना बाटे। अब चला कि माई सब फैसला करी तबे मानब, चाहे कुछ हो जाए। अरे बप्पा रे, हमार एकदम एड़ी पीड़ा कुल होत बा, कमरिया उमरिया टूटत बा एकदम से, का बताई। भैया हमार बेड़ा पार होई भगवान। करा, करा, अपने मन के ही करा, ठीक हो, बढ़िया लागत है कि ना? अरे सबकर शादी बियाह होत बाटे, कहिया सुनबो हमार तू, बतावा। का रे, का बोलत है यहाँ? का बोली का? बस यही नीक लागत माई, तो झड़ुए से, अरे पतोह आई है तो झाड़ू तो सब्जी मारत, अब अच्छा लागत है, ऐसा हमारा जिंदगी पार हो जाता है। लेकिन ना, तू ना सुनबू, वही बस लुगुआ देश भर के कचरवाइबू, वही बस। बतावा, ऐसे हम रड़ुए रहबे माई। करे ई तय बताओ, हाई मड़ैया देखत है, पैसा वैसा कमैबे तब्बे न बियाह शादी हम कराइब तोहार। अपना देखत है कैसे ते लोफर मतिन रहत है, हैं? बियाह करा दी तोहार तबले। ई तोके ना देखात बाटे। अच्छा ठीक हो, मड़ैया बाटे, पैसा कौड़ी रखे जो पेंशनिया कुल रखा बा, का होई? करे हमरे बुढ़ौती में काम आई ना। यहाँ हमरे जवानी कामे ना हो, तू अपने बुढ़ाई पहले रख लू। अरे, तो कराए दे तू। अच्छा, ये पंडित आवत हैं, कम से कम उन्हीं बताए, हथवा मार दिखवा दे तू, कम से कम देखा लड़की है कि ना है, शादी बियाह कराए दा। अरे, तोहर का हम दिखाई न तिगाड़े हाथ, हाँ? ई ना कहा दे कि कहीं नौकरी ओकरी करी, हम कबले झाड़ू मारब, तहूँ तनी घरवा काम कई देवल कर रे। देख कमरिया बहुत ज्यादा पिरात बा लगत है, हम ज्यादा दिन ना रहबे रे। हम बतावत ही ना, अब जब आई मेहरुआ, ते तोहरो हाथ बटाई, त हम जात त परदेस कमाए लेम ने, लेकिन जब मेहरुआ नहीं आई, त फिर बताओ कैसे होई कमवा, हमहू कैसे कमाए जाबे, तब मन ना लागी ने, तोहरो हेल्प हो जाई और हमहू चला जाब परदेस। कुछ सोच ला, समझ ला, माई हो तू, कितना तो अपने बेटवा ख्याल रखा। अच्छा ठीक बा, त हमके मस्का उस्का मत लगा। चल ठीक बा, हम इहे तनिके झाड़ू लगा। पंडित जी आवे तो दिखवाए दो, ठीक है? नहीं, बोल दिखा पंडित जी के, तो यार नहीं, माई बुलाए बा। नहीं, नहीं, नहीं बेटवा, तै मत जो, आइए झड़ुआ लगा, आई, आई, अब पंडितवा आई ना, तो हम खुदे बोला के तोहर हथवा दिखाई दे, ठीक बा? हमार शादी ही माई में करा दे माई। चल ठीक बा, हाँ। शादी कर, चोदी का तोके बहुत ज्यादा जरूरत पड़त बा। झाड़ू लगाओ, हम अंदर खाना बनावत ही और देख, हे देख, रोटी हमसे ना बनी, हमर कहीं बहुत ज्यादा पिरात बा, रोटी ना बना पाई। आए तनी ते बनवा दिए, आए जाते। ई कुल दुख तोहरे बा, ई ना सोचत ही शादी करा दी लड़किया के, तोसे बड़ा दुख तो हमरे बाटे, पूरे देहिया में दर्द बा, लेकिन ऊ ना देखाई। ई झाड़ू। सही है साहब, और का रही हो? नहीं तो बताई देती झाड़ू। न कराइन मई जून में ऐसो हमार शादी, तो जान जाइए कि हमहूँ भाग जाब कहीं पराए जाब, काम धंधा न करबे। ये हमारी कहा थी, लेकिन एक बात हो, काम धंधा न करब न, शादी करइबे करी कि नहीं, शादी कराई दे एकर। अब एक काम करत ही, चला जी कह दे पंडित जी दिखाए दा, हो माई अपन काम चला, हम जाती भैया, अब हमार अरे बप्पा रे बप्पा, कितना लू चलत बा, कहीं हमरे बकरिया के मार ओर ना दे। करे ललमुनिया, ते कहिया ले बच्चा उच्चा देबी रे ललमुनिया, हाँ? वा, नदी गाड़ा हमार बेटवा हो, सुनत नाई जल्दी, हम बहुत ज्यादा परेशानी, का हम बताई। खा ललमुनिया, तहूँ खा ले, अपन पेट भर ले। देखावा ना मारे तोके, हम आई। राम, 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 बीदा राम, बीदा राम। अरे ना हो, बधाई, राम, राम। अरे राम, राम, पंडित जी, राम, राम। और ठीक है या? कैसन बदरी लई बैठी है हो, बधाई? अरे देखत है यार, लू बहात हो, हम कहे हमरे बकरिया के ना हवा मार दे। अरे लू से जलना है और ना नहीं है, और बताओ बधाई, ना हाल चाल बा? बस, बस, कुल ठीक बा। अरे दक्षिणा उक्षिणा देतू, बहुत दिन बाद आए हैं ना, जरी दू चार झन, ये तो नोही नोही जो बढ़िया न दक्षिणा उक्षिणा हमें दे देते। का दक्षिणा देई पंडित जी? जो ना मुँह दे देनू बधाई, ना जाऊ रे ना, जरूरी हमार वही ना, जो दू चार झन हमार मिल जात है, तो हफ्ता महीना हमार जल जात है। ई कहत रहे पंडित, हाँ। हमार लइकवा के तनी हाथ देख लेता, ओकर बियाह नाई होत बा। अउ हमें एकदम से परेशान कई ना आवत बा कि माई रे हमार बियाह करा दे। और हमहू बहुत ज्यादा परेशानी, हमार देखा कब ले चलब, कब ले ना जियब। ओ मरघाई, वहाँ लड़कियों ने दमान उमान है ना, नहीं, उन्हन बियाहवा नहीं देखी। नाही, नाही, कमात बा, अइसन बात ना हो। हमने नबो उन्हन निर्माण नहा रहा है। अरे, अब का तोसे हम छुपाई पंडित, हमार लड़कवा जौन कि कपड़ा धोवला हो। अरे, उन हम जलने हैं, उन्हन ना दिने ना। और महीना, महीना आ जाना, नहीं फायदा होता उधर। माने नहीं, बियाहवा नहीं। हम डराए थे बाबू, बाबू वही डरवाए थे, हमने लगे थे, मतलब जो वो दिया बदलवा में लड़का, लड़की, और लड़की बहुत है हमरे कुंडलिया में। नाही पंडित, आवल अइसन बात ना हो, बिना आवे का हम घर चलत बा हमार। हमार लड़का बहुत संस्कारिक बा पंडित, तनी देख लेता हमरो लड़का के कहीं बात चलौता, शादी बियाह होत पंडित। अरे दिन बार बधाई देख लेने चलते ने मुन्ना जीना जीना नहीं ले लूँ। अब दू चार घर हम आवा चला देख ले, बोठी निकाल ले, देख लेते। चला, चला, चला पंडित, चला। चला, आवा, ने देख ले, दू चार, बहुत लड़का दा। चला पंडित, चला। चला, ढेर बा, हम देख ले, ढेर भरे लड़के बा, ने, हमरे लगे बहुत बा, डटवारी लड़की, लड़का बा। चला पंडित, बैठा, हाँ? हाँ। तू बैठा, तू बैठ, तू बैठा, आवत है हम तनी। जी, ना, राम, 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 दीदा राम, दीदा राम। ए, मरघाई नहीं, जल्दी जरूर आ ना, हम और दू चार झन बैठे रह। अरे राजा, पंडित हो जात बा। अब तो शादी हमार हो ही जाई, और अब लगन हमरो काम होई। ये मरघाई कहाँ रह जाए, मुझे पता ही ना चलत बा, उधर कहाँ रह जाए। अरे पंडित जी, अरे पंडित जी। अरे राम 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 महाराज जी, डाल लई चला आवत है भाई। अरे वो गलती से आइए, कपड़ा धोवत रहे, नहीं जानते काम वही हमार बा। अरे मैं रह गया हो ना महाराज, इतना नहाई इतना जल्दी है तो बड़वा लुजरिया पुल डायवा बेलौजवा लई चला आवत है। हम बहुत भर भर के नहीं देता है महाराज। राम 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 राम। ई साहब बाटे ने कि तो आपके देखता मान तो हमसे रहा ना जाए, हमसे अरे बेटवा भूल रहा, मैं ना माना था। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। महाराज यही लगनी हमरो निपटा दे शादी। माई तो हमार पागल बाटू, समझबे ना करे। अरे नाहीं बेटवा, ऐसे ना बोले ना, माई है, माई तो माइये होते, माई ऐसे ना बोले भैया। एक काम कर, हमार हाथवा देख के बताएगा कि कैसे। अरे महाराज। देख ले, खाली देख खिया ही है बाकी थी। ए माई, तो यहाँ रे, ए पंडित जी आइए। रुक, उधर से आ। मैं ये लिए अरे, जाए। माई जाने ने बुलावा है, ना मैं जाए पानी आनी ले जावा नहीं है मैं। ओ बेटवा, ई बतावा, तोहर बियाहे न जल्दी बड़ा हाथ है, तोहर माइयो अकेले हैं, बताओ, तोहर बाऊ हैं, बहरे नभो ना लइबे ना जाने। तोहू एने लड़का नयान बाटे, तैयार होइए बा, बियाह शादी तोहार धरे बड़े। ई बता भैया, नमा नमा ले। हाँ? कमाना? हाँ, कमाइत है। और धरे ले। का कही थे? हाँ। ये लुगा, मतलब यही सब बात जानता है। अरे, हाँ, नहीं, दूरे ना जा, बेटवा तो है, भर बांटे डाला, नमः राम, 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 राम। बतावत है, हाँ। एक बूढ़ा मरी रही, तो नहीं लुगा रहे, कहें कि फेंकक ना, धोए देता। यही महाराज जी हम धोवत रहे। अरे राम, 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 बताओ, अरनी मरनी मैया लिए बुढ़ापा भर भर ले जाए रहे। हम बहुत धन यहाँ आइल बा दिया ये। बजा दिन महाराज जी, हमार कुंडली के यहाँ कौन लड़की बजावा। तबो नमो डरला ना। हाँ? हाँ। कई बार बताई हमको बड़ा झुकावत। कितना बाबा ने महीनवा रे दो, दो, अरे राम, राम, राम। मान ला कि धोती का 20 रुपया, साड़ी की 20 रुपया, मिल जाते कुल महीना में 15,000 रुपया बन जाते महाराज। अच्छा, ठीक बा बेटवा, लड़की है ध्यान। एक है? हाँ। हाँ, तो कस करावा हमार। बढ़िया बा, बोर ओर है, बढ़िया ज्यादा बोर ना बा। से ना, ना, हम बोरा से ना करब, हम लड़की से अरे करब। भैया, बढ़िया तो बढ़िया ना, बोरा ना बा। हाँ। दहेज बहुत मिली। हाँ। हाँ। दहेज मिली, रुपया ना नहीं, सामान देउ। हाँ? हाँ। कौन सामान? हम सामान में लड़की चाहे, सामान काहे देवावत? अरे महाराज, दहेज ऐसे बड़ी उल्टा पुल्टा सोचा था। सामान लड़किया नहीं भाई, नहीं बिनैया होई, और जो लड़किया बबवा भाई, हाँ। उन्हें भट्ठा हो। हाँ। जब बिदैया तोहार होई ना, हाँ। दू चार डाली ये जो है बिदैया, भंडवा बिदैया इटवा दे दे, जो है डलिया में नहीं आया है। हाँ, अरे तोहार घरो रोइया बार मड़ैये हो। तब महाराज जी वही सेट करावा तब, वही वही लड़की। भट्ठा वाली लड़की है। भट्ठा वाली है ना? हाँ, हे जो धोवन है ना, तोहार इतनी जान बचे, बियाहवा हो जाए, नहु चला जाबा, वही भट्ठवा में ईटा बंधबा, नून वाले बंधबा। मतलब कमाई दुगुना हो जाई। हाँ, जय नैया हुआ ना। जय हो पंडित जी, वाह, वाह, अरे वाह। बुझरा, बुझरा। माई जल्दी आओ, महाराज जी डबल डबल फायदा देत हन, कंपनियों देत हन साथे। महाराज जी बहुत जाना जल्दी। महाराज। एकदम, एकदम, एकदम। भट्ठवा में मिले रहो, ईटवा, ईटा उनको ले जाई। अरे, तोके कहे रहे ना कपड़ा धो, हाँ? अरे पंडित जी के बाद में माई हम रहा ना गए, तो अबे आइए नहीं लगे, हथवा हथवा दिखाएगा। अच्छा, अच्छा, रुक, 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 रुक। ए पंडित, तनी देख लेता है तो हमरे लड़कवा का देख लेता। कहिया ले शादी होई, रोज हमें एकदम जियरा हमार खाए ले दो पंडित। पंडित जी काहे अगर उल्टी करबा का हथवा मरे? अरे नाही महाराज, वो बना ना, ना, ऐसे ना। पंडित है ना रे? तो पंडित बना, ए, ओकर हथे ना, अब अभी कह दिए तब। भगवान। का पंडित जी? का लिखल बा पंडित? ए, इधर मियाँ मोटहनी धोई रे, बोलो, ढगवा मीना थिन। हाँ? चला भट्ठवा में जलाई बनाए दे। का महाराज? बुझला, बढ़िया होइ जाई। होइ जाई ने? हाँ, हाँ। माई होइ जाई। पैर रख दे, होइ अच्छा, जाई। रुक, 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 हाँ। रुक। का हो पंडित जी? कब ले हमार लड़कवा का बियाहवा होई? आ, मोदिया बदरवा में माल मइयो में लगा ना हो, अप्रैलवो में हो। तो पोथी पत्रा निकाला तब दिखावा तो। मोदिया बदरवा ना, हमारे इतना मतलब दिमाग में भरा रहा, मुजमानी याद रहा रे बेटवा। अरे, तै रुका ना। पंडित बाबू, हम कहे पोथी पत्रा नहीं क्या? अरे, तुम्हारा बियाहवा न कराओ हम। अरे, न तू गाड़ा। लड़ुआ रह जावे। तब तो के बताओ। पंडित है, कहा बियाह करावे खातिर। ओ बा, भाई बताओ, ऐसे हम एकर बियाह कराओ हम। हमरे गुस्सा लग जाता है। पंडित क्षमा कर दे, माफ कर दे रे, नहीं पंडित। अरे, अच्छा गलती मारा तो जानते हैं। बताओ, ये आई जजमान आई ने, आई ने घर में बेटवा। पंडित जी माफ। ए, रे भाई, पैंट पहिरे हैं, देखा तो अरे यार। महाराज, ना डरी, हमरे यहाँ हैया ना, हम जल्दी ना, हम पैंट में भाई काम चलावे नहीं। अरे नदी गाड़ा, पंडित है नदी, ऐसे बताओ, ना कहे के। नौ बधाई मिला, इधर बेटवा, इधर हम बियाह कराओ, मन मड़ई भड़ई हो, वो भट्ठा वाली डरावत है, दू चार डाली ईटा लेके आई, ओकर इहू बा बाधा ना है नु। का? हमार बियाह तोहार दरवैया ना है नु। नहीं, नहीं महाराज, करा देता तो उसे जैसे आदमी कहीं ना देखे महाराज। अरे यार महाराज, हट जा, हो यार, अरे, हट चल, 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 हम महाराज से बतियाओ कि तू चल यहाँ से, चल। नहीं महाराज, महाराज बतावा, हकीकत बतावा। अरे नहीं। वो करा दिए, काहे से परेशान होते? चल, चल, आओ, आओ। आज जाए कुंडलिये देखिए महाराज की, नहीं तो आगे हम कपड़ा मत कथर कथर मार अरे नहीं, नहीं बाबू, ऐसे ना करे के बेटवा। महाराज। कुंडली, कुंडली हो ना, हम जाने बांध दिया, हम बेटवा हम जाने। अरे लाज डाल रही है, जब मेरा देख ले, मैं नहीं, हम बना नहीं, नहीं। कैसे कर कुंडली ना? अरे, अम्मा कुंडली काहे ना बाटे? पंडित जी, आज ना, आज तू बियाह कराई पंडित, नहीं तो आज जाने, आज तो, आज हम बिना मार छोड़ा, आज माई के हम मार दे, बता देती है। अरे नहीं रे, छोड़, छोड़। अब पहले तू, पहले को मन, पहले शादी करेंगे। अरे वो राम, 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 मियाँ राम। शादी करेंगे। बड़ा एकदम नालायक बेटवा, जे बियाह डरवाई, हम ना बेटवा, नालायक नहीं। शादी करेंगे ना। अरे वो करेंगे तय। बोला हाँ करेंगे। हाँ, डरवा दे, बोल दा, बोल दा। हाँ। करा दे, बता दे, तेरी मार दे, हम बता दी पंडित को। हाँ। करा दे पंडित को, बता दे तेरी। ए पंडित जी, आवा बैठा, हम आपके पानी दियावा। नहीं, नहीं, हम ना बैठब, हम एकदम बैठबे नहीं ना। हम जा रहे दूल्हा, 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 लड़का नालायक ना। अरे मारा नहीं, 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 बाप रे बाप। अरे मारा, हाँ, पंडित साहब, मार हम। अरे मार भी हमें डरा दे भैया, ना भी हमें डरा दे, बढ़िया मेहरारू दिवाली। हाँ, हाँ, बढ़िया। अब देखो, सही बात है, बढ़िया से बता देते हैं। अरे, कैसन हमार नालायक बेटवा बा। ए, आवा, आवा पंडित, आवा। अरे, मार, मार, मोर हाथ जोड़े नहीं। हम अपने लड़कियां जाने दुधरिया, हम बिया दानी, हम मुलहम डरवाए देब हम। टेंशन मत ले। फिर हमार शादी में। अरे हम डरवाए देब हम। हम बेटवा अगर नहीं मिल जाए ना, ना लेवे देवे जाओ। हाँ? हाँ, उधर, उधर ना। ठीक माई। वो करा था। हाँ, हाँ, कराओ, कराओ। मैं पंडित मार दे बता दी थी, कराए दे। ए पंडित, हमरे लड़का का बियाह कराए दे पंडित। बहुत बेचारा परेशान बा, हमहू काम धंधा नाई होत हमसे वही पंडित। भट्ठवा वाली हम बढ़िया हुआ, वही हम डरवा दे रही, अच्छा, इधर ठीक। दू चार डाली ले जाए। अच्छा ठीक है महाराज, गलती क्षमा करिया, अब बैठा आपके पानी। नहीं महाराज, ना हम बैठे ना, हम जा नहीं, ओकरे बाद फिर, अरे नहीं भाई, हमार शादी होई कि अरे बाबा, अरे बाबा। हमार शादी होई कि नहीं? ये बेटवा तो काहे ऐसे? ना, हम पागल होई माई, हमार शादी ना होई, बता देती। ए भैया, तुम्हारा हम अगले महीने में करवाई। हमार शादी करा दी। मैं बता देते, हम मार बता दे, हम मारे को बारह लगाएंगे, अरे नहीं, ऐसे ना करे के बेटवा, तोहार शादी का तारीख अगले महीने में करवा लेबा। हाँ। आज हम तैयारी, तैयारी ने बढ़िया नहीं है। ठीक, ठीक, पंडित। तो हम जाती है। ऐसे करबा तो केहू तोहार बियाह ना करे, केहू लड़कियों ना दे। ऐसा ना करे कि तुम्हें बार बार ऐसे ना कर बेटवा। बता देती। अबे गलन पर नहीं, ठीक बा? तो अगले महीना में मुहूर्त निकाल दे, हम बियाह करवाए देते हैं। ठीक पंडित, ठीक। हाँ? हाँ, तो आप बैठिए ना, पानी उनी ना पीबा? नहीं, हम अगले महीने में बियाह करवाए दे। अरे कराई दो, कराई दो पंडित, हमरे बेटवा के बियाह बोल, अगले मगले महीना नहीं है, हो जो। अरे हम बियाह करवाए दे। अरे, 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 महाराज, अरे, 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 पागल ना, नहीं, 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 अरे हमरे मामा, अरे मामा, अरे, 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 हम बियाह कराए दे। अरे पंडित, हमरे बेटवा के बियाह। हम पागल कहीं का है। अरे पंडित। हाँ, अरे, नहीं, नहीं, कराए दे। हाँ? अरे, हम बियाह कराए दे हम। काहे पागल कहे समय सब भाई? मैं पागल ना है। तो के ना कहे। अरे, हम पागल है। अरे, अपने आप के कहे, तो के ना कहे बेटवा। हमार पर भैया, अगले महीने में तैयारी ले ले, हाँ। अरे, दुई बोरे के चप्पल ले ले, हाँ। दुई बोरे पैंट ले ले, हाँ, दुई बोरे पैजामा। हाँ। हम उहे तरीका बोल रहे हैं। हाँ, ठीक है। हाँ? हाँ। अगले महीने में हम बियाह डराए लेब। हाँ। ठीक है, बधाई देना, राम राम। राम राम, राम राम। हाँ? राम राम। जा। अरे बाजा झरवा नहीं दे। अरे, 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 नहीं। अरे, मार ले, सारे की। अरे, नहीं रे। हम पागल काहे था? अरे, नहीं रे। बैठ ते बैठ, ऐसे ना बोले के। हमें कमजोर पागल कर। अरे, वो तोके पागल ना बोले, तू अपने आप के पागल बोले, तोहार बियाहवा उ करा दे। हो जाई ने? हाँ, हो जाई। ठीक। लेकिन चला, आवा तू कपड़ा चला धोआ जा। ठीक माई। हैं? सही में हमार बेटउआ पागल हो का, एकदम से मेहरारू बदे पगलाई गल हो एकदम। हैं? जब देख हाँ, मैं पागल कर, हाँ, मैं नहीं छोड़ा, हम बता देते हैं। अरे, हमार बेटउआ सही है। पंडित, रुक, रुक, पंडित, रुक, हम बता देते हैं, हम ना छोड़।